गइली मटरी के खेत, मेढ़िया पड़ि गइली सकेत, बिछिया मारि के लुकानी ना देखानी बालमा। बिछिया मारि के लुकानी ना देखानी बालमा। आए ससुर झरवार, बैठी सासु रखवार, छछकाल कई के रोवे मोर बलमुआ ना। गइली मटरी के खेत, मेढ़िया पड़ि गइली सकेत, बिछिया मारि के लुकानी ना देखानी बालमा। का बताई भइया बहिनी लोग, हमरे एक जने अब की एक बिया मटर के नाय बोए। अब मटर खाए के इतना मन, इतना मन कहत है कि पूछा ना। मटरी क अइसी कवन चीज यह है जवन नाय बनाए के खाए सकतू? मटर के सब्जी बनावा, मटर के निमोना, मटर के घुघुरी, मटर के पराठा, मटर के कचौड़ी, पूड़ी, जवन मर्जी तवन बनाए ल्या। लेकिन हमार आदमी अब की कहा नाई मानिस, एक दाना नाई मटर के बोइस, कहिस बहुत महंग है। अब की मटर सहतातिउ नाई ना। का बताई कि लाई किलो, 2 किलो बनाई के कुछ खाए ले, ऐसे तरस के रह जाई थी। हमें दखिनहा नाई देखात है, नाई कुछ योजना बनाई। का हो ललका जिज्जी, हम्मे याद किउ? हमरे हुचकी आवत है। शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। हाँ, तुहें हम यादे करत रहन बड़ी देर से। कहत रहन, जवन हम सोचत यही, वह तुहू सोचत यहा। एका हम एकरे लिए कहत ही कि जतनी चोटिन हम ही, वतनी चोटिन तुहू अहा। बात त सही कहू, तुहू हमहू बराबर के भागीदार ही चोटई मा। मटर चोरावे कहत यहा का बड़की जिज्जी के मा से? हाँ हो, वह सोचत रहन कि चला एक आध 2 किलो तूरी लावा जाए, खरीदा जाए त 100-50 रुपया लागे, वहीं सहताती नाय न, तब तक चोरिन चकारी कई के चल जाए काम। अब जब पकड़ जावा जाए, तब कह दीन जाए, मन बहुत कहत रहा जिज्जी, का बताई, कंट्रोल नाय भा। एक बात कही ललका जिज्जी, मानि ला हम सब मेहरारू हई, हमार सबके मन कहत है खाए के, ये मर्दे हमरे कम नाय न। का बड़े जने बोए सकत है मटर, त ये सभे नाय बोए सकत रहे एक एक बिस्सा, एक एक बीघा? ये सब मजबूर किहे यहाँ हमरे सबका चोरी चकारी करे पर, चाहे घर मा पैसा चोराई और चाहे खेती खलिहाने में ई सब साग और मटर ई सब चोरावत फिरी थी। इनके सबके काम चोरी है। अब हमरे सबके हाथे पर जैसे बड़े जने रुपया धई देत है, बड़की जिज्जी के चोरावे के नाय पड़ता है। ऐसे ने सब अब रुपया बिना मांगे दिए लागे और बिना सारी खेती करे लागे, तो हमरे सब काहे के चोरी करी, हैं? लेकिन ये मर्दे मजबूर किहे यहाँ। अब आज जो बड़की जिज्जी पकड़ी लेइहैं ना, तो कह दीन जाए कि बड़की जिज्जी नाई कंट्रोल भा। वह तो यही दोनों जने चूल्हा में दे लाए कहाँ, बड़े जने ना, बड़े जने तो बड़की जिज्जी के खेती बाड़ी सब ढंग के कई दिए थे, तो वह अपन खाए पिए मोटान ही, रुपया पैसा, साड़ी कपड़ा, गहना गीठी सब दे दिए थे, लाए दिए थे। हमरे घरे यहाँ तो इनके सबके आलस चढ़ा रहत है, देशे परदेश घूमत रहत है, कहूँ ठौर ठिकाना से नौकरी नाई करते, न खेती ठौर खोई के कईने कि चला पेटवा से तब पूर रही। अब बड़की जिज्जिन के देख ल्या बहिनी, इतना इतना मटर यह है, लेकिन का मजाल है कि ओमा से एक दाना कोही का दैने। चला, जब परसैधे न दइहें तो चोरी से दइहें ना। अब चला, आज चली जाए, हाथ साफ करी। बड़की जिज्जी के अंदर ना मानवता नाम के चीज खतम होइ गया है। चाहे कटहर फरे, चाहे लौकी कोहड़ा फरे, चाहे मटर फरे, कब्बो ई नाय कहती किलो 2 किलो तुहू सभे खाए ला, हमरे परिवार कहू, हमार गोत हू ना, बिल्कुल ना। जब से बाँट ली तब से तो पुछब्बे ना करती। और तोहरे कुछ हो और उनका ना दे तो बूढ़ा अस मुँह फुलावत ही। सही कहत यह दखिनहा, इतनी कंजूसिन होइ गए मोटकी भैंसिया कि पूछा ना। जल्दी जल्दी तूरा बहिनी, ना आइ जइहें ना तो हमार तोहार कनवा खटाई कइ देइहें। चला, एक एक टोकरा तूर लेहन, अब 4-5 दिन तक खावे जाए, फिर कहियो हाथ साफ कीन जाए। चला मोटकी भैंसिया आए ना, ओकरे पहिले तूर लेत गए। हम तो कही थी ना दखिनहा जिज्जी, मोटकी भैंसिया का छिलकौ ना देखाए का चाही। अरे रुका रुका दूनो जनी चट्टिनियऊ, रुका, अब्बे बताई थी तोहार दूनो जनी के। यह चोरी करत यहाँ घरेन के मनई चोर होइ जइहें त कैसे खेती खलिहानी बचे? हैं? हमका मटर निकवालत देखी इनके छाती पे सांप लुआटी गा। आई हमरे खेते मा से चोरावे लागी। अरे हम एका बाजारे में बेचे के ताईं बोआए ही, पैसा लगाए ही, तोहरे सबके न्याय बैंक में पैसा धइ के सपना नाय देखित। खेती खलिहाने में पैसा लगाई तो हमरे होत है। चट्टी निंदाई के दुई टोकरा मटर हमार तूरी लिहे हैं। मांगे तो जनबे ना करती, चुप्पे हाथ साफ करत ही। गलती होइ गे बड़की जिज्जी, हम ई सोचन कि मांगे पा तू देबू ना। कल्लुआ बसंतिया बहुत रोवत रहे मटर के घुघुरी और निमोना खाए खातिर। रुपया एक्को नाय है, तोहरे देवरऊ पठाए नाय है। हम कहे अब्बे मांगब तो तू देबू ना। हम कहे जाई ऐसे चार ठू तूर ले, ज्यादा नाय न, निचवा घास छुआल के भरे ही, ऊपरे कुल मटरिया है। हमरे लड़िकवे बहुत नंगान रहे, अब बूढ़ा के मटर पुलाव खाए के मन रहा, यही लिए तूरन है। जिज्जी मोरी माफ कई द्या, हम का बताई। हाँ, तोहार दुइ जनी के मन ना रहा चोरी करे का, लेकिन सब जने मजबूर कइ देहे तब तू चोरी किहू ना। आज पहली मर्तबा तो बहिनी पकड़ी नाई गऊ, लौकी कोहड़ा तू चोरावा, उपरी कंडा तू चोरावा, कटहर तू सब चोरावा, आंवरा, नेबुआ, अमरूद तू सब चोरावा। आज पहली चक्कर तो चोरी करत पकड़ी नाई गऊ। यही खातिर तोहका सबका अपने खेते कोरी लइके आउ बंद कइ देन कि तू सब देखे रहा तो आइके साफ कइ जात हो हाथ, लेकिन तबो तोहरे काने में खबर पहुँच गए। पर वो मटर पुलाव खात देखू हमका, तब नजरिया नजरिया चली जात गऊ। काल मटर छोलत देखू, आज हाथ है साफ कइ दियो। तोहरे सबसे कवन रिश्ता राखी देवराना जेठाना के? देवराना जेठाना के रिश्ता तो वैसे ना रखतू जिज्जी तू, अगर रखती न हुआ तू तो हमरे सबका मटर चोरावे के ना पड़ते। एक एक किलो हमरे सबका दई देतू। अब महंग है बाजार में, नाई बोए ही हम सब अब की। जा झिनकुआ के बप्पा से पूछो, काव कहत रहन हम। एक रोज तूरे रहन चौथ रोज का, वही में से काल परऊँ बनाएन है। और झिनकुआ के बप्पा से कहत रहन कि हम बैठे बैठे खुसुक ना पाइत, तो जौने दिन मटर तुरवाया काली परऊँ में बाजारे में बेचे खातिर, वह दिन मनई लगाया तो ललका दखिनाहो का दई दिया एक एक दू दू किलो। बूढ़ा तो नहीं के मिले वहाँ, बूढ़ो खाए लेइहैं हमरे जौन हम सब खात ही, लेकिन तोहरे सबके आदत पड़ गया है चोरी कई के खाए के। आदत का इलाज ना, इन्हन गौने आई तब गुड़ चोराए चोराए खाई, खाना बनवे चोराए चोराए लइ जाए, दाल सब्जी कुल खाए डारे, तब बाँट लेन। अब बाँट लेन तो खेतवा में से चोरा ले जाती हैं। दीदा के चप्पर देवरान जेठान यहाँ। बताओ, घर के चोर कोई रखाए पावत है? अब लइ जाए खाए ले, इनके लड़का पूत खाए तबो हमरे भए, हमार खाए तबो इनके भए, लेकिन इनके सबके इतनी अकिल ना आई ना। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, कमेंट करे का तो भुलाइन जात हैं, लाइको ना करत जाते, लाइक कमेंट कर दइहैं।